मुँहवा पे डाली के चदरिया लहरिया। लूटा ए राजा। लहरिया लूटा ए राजा। अरे लहरिया लूटा ए राजा। अरे मुँहवा पे डाल के चदरिया लहरिया लूटा ए। हुआँ ओकर सारे के देखुआरी करे के बाटे, लेकिन देखात नाहीं बा, कहाँ गा सार पगला। का रे बिट्टी हे, ए पगला कहाँ गा? सुनत बाटू? सुनत हई, बहिर थोड़ी ना हई, का भा? अरे पगला कहाँ गा? ओकर सारे कोनो पता था बाटे? अरे पगला आज इतना ज्यादा खुश बा, इतना ज्यादा खुश बा ना, गाँव भरे में हल्ला मचाए, कब ले थे आज ओकर देखुआरी है। अरे सार मारे पूरा लोभ कइ दे। का भा? गाँव वाले सुन ले जा, आज हमार देखुआरी है। गाँव वाले ध्यान से सुन ले जा, आज हमार देखुआरी है। केहू बा हो, जल्दी से निकला बाहर। केहू बा? अरे निकरा कहत ही, ना निकरा जाबा ठीक बा, लेकिन हमार बात ध्यान से सुन ला, आज हमार देखुआरी है। ऐसा ना सुनात होई गाँव वाले के ना, एक माइक्रो लेल सारे उम्मे चला। अरे बरधा सारे सुधर जाता ना, तहार देखुआरी आए। गाँव भरे में 70 ठे दुश्मन हैं, सारे बियाह कटवाए नहीं, लेकिन तू सारे सुधरबा ना। अब बाबू हम खुश भरा जानते हैं, हम कहे गाँव जितना घर होई, एक्कौ घर छूटे नहीं पावे, सबके बताई देई, आज हमार देखुआरी आए, आज हमार देखुआरी आए। हे भैया, जवन रोडे पे जाते हैं। चुप सारे चुप। अरे सरवा मैं कौनो सुन नहीं जाई, बियाहवा कटवाए नहीं कहीं। भैया हम आ जाब। ए भैया हो, देखुआरी खुआरी न होए, हमार बेटा न पगलान में झूठा है, कैंसिल देखुआरी। देखुआरी आए बाबू, खुशी में बतावे के पड़ते हैं। नदी गाड़ू चाहता तोर गाड़ी हरदी ना लागा या? हरदी ना, हम सोचते मेरे गाड़ी ने धनिया लागे। अरे सारे धनिया लागे, भभाई लागे तार गड़िया सारे बरधा। बाबू चला, हाँ। चली, चली। सबके बता दे, ये घर आखिरी रहा। ना, केहू नहीं बताओ का है। हम पूरा गाँव बता दे है। अरे सारे मारे ते पूरा लोभ कइ दे। गाँव भरे हमार इतना दुश्मन है, इतना दुश्मन है, काऊ तोहई बताई। अगर बराते जाबे ना, केवल तई जाब, हम जाबे, इतना दुश्मन है, केउ बराते न जाए। बाबू, हम सही कहत हई, तोहार दुश्मन बहुत बाटेन है। जब तू केहू के मेहरारू पटाइ लेबा, केहू के बिटिया के पटाइ लेबा, ई कौन अच्छी बात है? ई बरधवा सार कब हम सुधरे? चल सारे, चल। तई सारे एक बात बताओ। हाँ। ई कौन हुलिये बनाए है रे? ए, तोर सारे देखुआरी है, तोर बियाह ना होए, जौन शेरवानी बाखवानी टांग लीन बाटा। जानते हैं शेरवानी का करे पहने ही? हाँ। लड़की हमका देखे एक दाई में पसंद कइले, ठीक बा। अरे नया नया ड्राइवर है, हरनवा धई के चापाता। चापत नान दाबत बा। चला सारे पगलेट, तहार जौन मन कहे वही करा, चला। अरे अगर से तोहके घघरा लियाइब, जयपुर जाके चड्ढा लियाइब, आजमगढ़ से चुनरी किनाइब हो। एक बेरी प्यार से जीजा जी कहि दा, टबेरा पे तोहके नहीं बोलोरो में तोहके बैठाइब हो। ए भगवान, जवान सारे तहार सहूर बना, लड़की तोहका देखते मन भागे नहीं। ई गाना हमरे मेहरारू के लिए रहा, जब हमार बियाह ओसी हो जाए ना, ओका आगरा से घाघरा लाउब, और आजमगढ़ से चुनरी लाउब, और हुआं जयपुर से चड्ढा लियाउब, पूरी व्यवस्था एकदम टंच के रहब। अबे देखुआरी भई नहीं आए, लेकिन मेहरारू भी गाना पहले न गावे लागे। हमका पूरा एकदम कॉन्फिडेंस आ जानता बाबू, वो हमका पसंद कइले, काहे शेरवानी पहने ही, सेंट मारे ही, बिल्कुल एकदम क्लियर ही। चला, चला, चला। चला। का दारू है, जवन मजा दरुआ में यरऊ कहूँ केहू से पइबा ना। दारू त ऐसे लागत है जैसे हमार जिंदगी है। तुहिन हमार मनसेधू, तुहिन हमार परिवार, तुहिन हमार सब कुछ है। अब तोहरे बिना हम जी ना पाउब। का रे हे पगली हे, ओहर देखुआर आवत हैं, तोहका कहे तैयार होवे के, त तैयार होए के हियाँ आइके दारू पियत हो। देखा माई, तू जाइके अपन बियाह कइला जानू, हमका बियाह हुआ नाई करे का केहू से। हे भगवान हो, चल उठ जल्दी हियाँ से, एका कुल जिन पिउ रे हे। देखा माई, दारू हमार दे दे, नाहीं त हमसे बुरा केहू होए ना। मारे हो, हमार जिंदगी नाश कर दिए हो, कैसे तोहार एकदम बियाह कर दिए इतने, एकरे बाद तोहका पूछब नहीं है, घरे तोहका बोलाउब नहीं एक दाई। हम बियाह हुआ न करब, हम अपने दारू से बियाह करब, अपने दारू से शादी करब, दारू हमार सब कुछ है, हमार जिंदगी है, तू हमार कुछ न हो। चल उठ, हम उठ। ना। अरे उठ, हमार दारू। चल पहले। दारू दा। अब वहाँ लेबू दारू। चल जल्दी। ए भगवान, ऐसे आवत हन मेहमान, कुल देख लइहैं, त काऊ कहिहैं ओन्हन। देख माई, हम बियाह न करब, समझे कि नाहीं? अगर हमार बियाह होइ जाए, त हमार दारू ससुरे में छूट जाए, हमार मनसेधू हमका दारू न पिए दे, और हम दारू के बिना जी नाहीं सकी। अरे, हम त इहे चाहत हई, तोर बियाह कइ दे, दारू गांजा छूट जाए, कब तक हम तोका संभारब? अब बुढ़ाई दाई हम तोका संभारब कि अपना संभारबई? देख माई, ते हमार बियाह कइ देबे ना, त हम हुआँ दारू पियब, और जब दारू पियब मन मनसेधू देखे, त हमार ससुरे में तलाक होइ जाए। त का चाहते, खर्चा बर्चा फालतू होइ जाए। माई रे, गिर के गोड़वा हथवा तोड़वइया है का? देख माई, हम बियाह ना करब, समझे कि ना? तोका बियाह करे के परे, चाहे जैसे, चाहे जौने हालत पे। तै माई, तै बियाह कइले ना लड़कवा से। हे भगवान हो, तोका के समझावे, तै बिटिया है कि कुछ और है? चल जल्दी। पहुँच गए बाबू? हाँ, हाँ, पहुँच गए, पहुँच गए। हम तो कहे अबे 2-4 किलोमीटर और दूर बा। अरे ससुर नाती 10 किलोमीटर चला, कम चला, हाँ। अपने से एक जानत रहन मेहमान आवत है ना, तभी पहले से खटिया लगाए हैं। हाँ, पूरी व्यवस्था टाइट है। हाँ। नमस्ते। खुश रहा। नमस्ते। पानी वानी पी ली, नहात गया ना? ना पियो हो जात, मिलबो न करे हिये। यही रीत रिवाज है। देखता सरवा पियास उयास ना, पानी उनी मिलबो ना की, सर कहत बा ना मिले। अरे, एकरे ही एक रीत रिवाज है। आवा। मेहमान लोगो आ जात गए। हाँ, हाँ, आइ गए, आइ गए। अच्छा, आराम से बैठा, हम लड़की लियाई के आवत है। हाँ, जल्दी लियाई के, जल्दी। लड़की में दूर बा का बे? अरे नहीं, अंदर तैयार होत बा ना। तब का कहतो लियाई के आवत है, जैसे लागत बा 4-5 किलोमीटर दूर रखे हुआ का। अरे तो का अकेले थोड़ी चली आए? ठीक बा, लेके आवा। बहुत वजन में का? अरे नहीं, तू समझबा ना। हाँ। दो चार महीने लागे को उठवा के लेके आवा। तोड़ हमेशा पगलई वाली बात जिन करा कर, समझा ना? तोहर बियाह इहो कैंसिल हो जाए। मैं सेहरा बांध के आऊंगा, मेरा वादा रहा। चुप, चुप, चुप। अरे। ये सारे, यहीं बैठ, बगल बैठ। भागत हैं। लड़की यही है? हाँ, लड़की यही है। यह बेटा ना हमरा है, ये देख ले। हाँ बाबू, देख ले। लड़की कैसन बा? लड़की एक नंबर बा। तोहे पसंद बा? हमका पसंद का, पूरे लड़कियन के, जो हमारे गाँव के लड़कियन कुल पसंद आ जाए। अरे सारे, तोहे पसंद करे के बा, गाँव के छिनरा बहत्तर के नाहीं पसंद करे के बाटे। अरे बाबू, हमार दोस्त है, उन्हें ही देखी, उन्हें जब कहिया कि लड़की निक बा, तो जान ला निक बा, हमार नाम होए, अगर कहिया लड़की ना निक बा, तो जान ला बेकार बा। लड़किया उहान में का? अरे, काऊ बताई तोहका ना, रतिया कम सोए रही। इधर आओ, इधर, इधर तू देखा। अच्छा, रतिया के मतलब जागी रही, हाँ? हड़बड़ान रही ना कि हमार देखुआरी आई है ना, एक मारी सोई नाई पाए रहे हमार बिट्टी। चला ठीक है, देखा ताकी होइगी, अब कुछ पूछताछ हो जाए, हाँ? हाँ, हाँ, पूछ ले, पूछ ले। कहो बिटिया, नाच लेथू? नाच लेथी। गाउ लेथू? गाउ लेथी। ई बताओ, बढ़िया से जौन है पतली कमरिया लचकाई छमक छल्लो वाला डांस कर लेथू? कर लेथी। तो तू सभे लड़की देखे आई है कि ऑर्केस्ट्रा खोले वाली लड़की हेरत है? अरे ऑर्केस्ट्रा खोले नहीं आई बाटी, हमार बेटौना ऑर्केस्ट्रा के बहुत शौकीन बा सरवा। 12 बजे राती के, 1 बजे राती के, 2 बजे राती के घूमत रहत ही गाँव गाँव ऑर्केस्ट्रा देखत ही। मान ल कल के राती कौनो हादसा होई के, के जिम्मेदार होए? ई नाते सोचत बाटी ने, ये चलही घरे में नाचही, हमार बेटा बैठ के देखे आराम से। अबे आज ना ऑर्केस्ट्रा देखे गए ना, 4 बजे राती के आए हैं। जवन मार भाई, जवन मार भाई, मार के गड़ी तोड़ दी रहे। ए बाबू, एक बात पूछी? हाँ। इनकर जीभी में लको को मारब का? रुक जो, रुक जो, हम चेक कर लेत बाटी। जीभिया, ला, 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 कहीं देखा। ऐसा ना है, रु, रु, रु। हाँ, ठीक है, ठीक है, लको ना मारे है। हम का कहत ही ना, हाँ। अगर तोका ऑर्केस्ट्रा देखे के होए ना, हाँ। तो छोट छोट घंघरी ले आया, छोट छोट टाप ले आया, हाँ। और मेकअप हम लगाए के बढ़िया बाबू जानते हैं, ये कहा था हम बढ़िया गाय लेते हैं और बढ़िया डांस करे थे कमर लचकाए के, लेकिन मान ला कल के जो है धोखा कर दें पर झूठ बोलत है तब। हाँ, हाँ। एका कहीं दिखाओ ये। देखा, हमें केहू के बात के भरोसा नाहीं है, ओका कहीं दिखाओ तो माना। हाँ। बिट्टी रच के नाच दे। अब बताओ, तू फर्श पे नीचे नचबू, खटिया पे नचबू? ठीक बा, नाच। खटिया में ज्यादा परफेक्ट परे। नाचा। माई कहाँ बाटी? नाचा। अरे खटिया बाटू बैठी हूँ। अच्छा, नाचत ही। गाय दे का गाना गाय दे। नाचा, नाचा, नाचा। तू लगावेलू जब लिपस्टिक। बाबू, ए, रुका, रुका, 1 मिनट रुका। रुक जा। ए, 1 मिनट रुका। बाबू, पैसो ना ले, लुटाओ जाला। हाँ? हाँ। अरे सर, ये ऑर्केस्ट्रा देखने आई है, ये लड़की देखे आई है। ठीक, ठीक, ठीक बा। चला, चला। देख ले बढ़िया से, कमर उमर लचकत है। चला, चला। जिला टॉप लागे। वाह, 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 मेरी रानी, क्या बात है, वाह। कमरिया करेला पलाप, लालीपॉप लागे। वाह, वाह, मेरी जान, क्या बात है। एकदम पूरा यूपी बिहार हिला दे। बस, ए, फैसला होइ गई। हाँ। लड़की डांस कर लेत है, हाँ, बाबू। लड़की गाय लेत है। लड़की जाने बाबू हमको पसंद बा। लड़की तो है सारे, हमहू पसंद है। बाबू ऐसी कौनो काम ना कराब, जानते हैं ना, चूल्हा ना चौका ना बर्तन ना झाड़ू पोछा कुछ ना कराऊ, एकर सिर्फ हम डांस देखब बस। दिन दुपहरिया रात बिरात जब मन कहे तब तैं ऑर्केस्ट्रा करवाई ले घरे में। हाँ। लॉलीपॉप। रुक जा, रुक जा। का दरुआहिन, दरुआहिन गंधात है, लड़किए दारू पियत है का? अरे नाही, हमार लड़की दारू गुरु नाही पियत। इनका पगलो घर के रहे कि दरुआहवा सेंट जिन मारू, लेकिन नाही, वो दरुआहवा सेंट मार लेही, दारू नाही गंधात, वैसे लगे जैसे दारू पिए हैं। तू कहत बाटू सेंट मारे हिन? हाँ। अच्छा बतावा, के मुँहना में सेंट मारे हैं, के मुँहना से गंधात है, ये दारू पिए हिन? बाबू हमार सही कहत हैं, अगर केहू सेंट मारे तो कपड़ा पे मारे, मुँहे में ना मारे। अरे कपड़ा जैसे हियाँ हुआँ मारे पे ना, उ थोड़ा सा असर पहुँच जात, पूरा महकाई लागत। अरे कहतो ना है, पूरा डमाडोल हो जाते। बेटवा बियाह कैंसिल, लड़की दारू पियत है। अरे ऐसे कैसे कैंसिल करत है? कि तोका बात बताई? हाँ। तोहरे कतौ चोट लागत है, हाँ। तू मोहे दवाइये खात है, लेकिन जहाँ चोटिये लाग रहत वहाँ आराम होत है कि नहीं? तो दवाइये गंधात ना, दरुइये गंधात बाटे, पी के माती हैं, सब ऐसे करत हैं। अरे ओकरे नींद लाग बाटे। नींद ना फीद, दारू पिए हिन। एक मिनट, हम लड़का से 2 मिनट अकेले में बतिया। कुछ ना बतलाओ, हम ले टाइम ना, बियाह कैंसिल। अरे हम कहते हैं, इनका बात करे का है। हाँ, हाँ, जल्दी करा। ए, चला हमें घरे। जा, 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 जा बतियाइल, हमार बिटिया दारू गांजा ना पीते। ए, हिसाब से बात करे, भरोसा ना है मेहन के ऊपर हम। दरुआही गजड़ही लड़की से बियाह करा देन, फंसावत देन हमरे बेटवा के। अरे तोहका कितना अच्छी लड़की चाही, तोहका नाचे वाली, गावे वाली, कुल चाही, तो कुल गुण बाटे मेरे बिटिया के अंदर, और का चाही? नाचे वाली, गावे वाली चाही, लेकिन बेवड़ी ना चाही। चला ठीक बा, तोहार लड़की गवा में ना, हाँ। ओका पसंद रहे होए, ना पसंद रहे तो ना होए। पसंद रहे? जौन बाप फैसला करे वही लड़के का है। बियाह कैंसिल तो कैंसिल। आवा राजा, बैठा, बैठा, बैठा। हाँ, बतावा, हियाँ का करे लेके आऊ है? कहा त हमार होखे वाला पति। हाँ। ई बताओ, दारू पिए था कि नाहीं? छी, छी, राम, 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 राम। तू दारू पिए के बात करता, हम दारू को लखित तक नाहीं। अरे, हमका बताए, हम कुछ बताओ, ना बताए, दारू पिए था। अरे भाई, दारू, गांजा, अफीम, चरस हम कुछ नाहीं पीत, ठीक बा? कौनो नशा पत्ती नाहीं करित। अपने माई बाप के कसम खाए के बोला, दारू नाहीं पीते हैं। अरे भाई, जब एक बार नहीं तो 100 बार चिल्लाए के बताओ, तो ये नाहीं करित, तो नाहीं करित नशा पत्ती। अरे, जब नाहीं पीते तो कसमो खाए ले ना। देखा, हम कसम वसम ना खा भैया, लेकिन हम नशा पत्ती नाहीं करित। तोहार कसम खाए ले। हमार कसम खा, अपने माई बाप कसम खा। नाहीं, देखा, माई बाप कसम ना खा, माई बाप से बढ़ के केहू ना, ठीक बा? अच्छा, मेहरारू? मेहरारू उहरारू तो मान ला, एक मेहरारू जइहीं, दूसर मेहरारू आ जइहीं, एक बियाह टूटे, दूसर बियाह हो जाए, लेकिन महतारी बाप एक्के होतन, ठीक बा? अगर महतारी बाप कुछ हो जाए तो दुनिया में फिर महतारी बाप ना मिलिहैं। जब तू माई बाप के कसम नाहीं खाता, तो एकर मतलब है तू दारू पियत है। हाँ, हाँ, पीत, बताओ का करबू, पीत है। अरे, जब हमार होखे वाला पति तू दारू पियत है, तो हमहू दारू पियत ही। और जब हमार तहार बियाह हो जाए ना, तो बेडरूम में दुई पैक बनाउब, एक पैक तू पीब, एक पैक हम पीब। और इतना ही ना, तो का ऑर्केस्ट्रा वाला हुई डांस दिखाउब, तू अपन बढ़िया से मजा ले। हाँ। दारू पिए तू? हाँ। तो का हुआँ ना बताई पाऊ, हुआँ का तो हमरा उहाँई लाग बा, हमार जीभ लुरबुरात बा, हमरे नींद लाग बा, हुआँ सब सामने बताया तू दारू पीत है। अरे हमार होखे वाला पति, अगर हम हुआँ सबके सामने बताई देत ना, तहार बाबू पुरनिया हैं, समझते न हइये ना, बियाह कैंसिल कइ देतेन। चला ठीक जानता हूँ, हाँ। हमार तोहार बियाह एकदम पक्का डन है, ठीक बा? तू पैक बनाऊ, हम पियब, ठीक बा? ओकरे बाद ऑर्केस्ट्रा वाला डांस दिखाऊ, पैसा लुटाऊ फराफर, फिर लारी के लूटा जाए। अरे तोहार जिंदगी ना एकदम हम नरक बना, मतलब एकदम अच्छा बनाई देबै। अरे मुंहवा पे डाली के चदरिया लहरिया लूटा ए राजा। लहरिया लूटा ए राजा। अरे लहरिया लूटा ए राजा। अरे मुंहवा पे डाल के चदरिया लहरिया लूटा ए। चली। चला। अरे मुहवा पे डाली के कथरिया लहरिया लूटा ए राजा। अरे मुहवा पे डाली के कथरिया लहरिया लूटा ए राजा। लहरिया लूटा ए राजा, लहरिया लूटा ए राजा, मुहवा पे डाल के बोरिया लहरिया लूटा ए राजा। ओए, अगर लहरिया लूट भवा तो हमरा सुन ला। का रे, काऊ बतलाने, का बात भई? जानते हैं बाबू, हाँ। अब बियाह एकदम फिक्स है। अरे पगला सारे, लड़की बेवड़ी है, दारूबाज है, अपना बर्बाद होबो करे, तोहू बर्बाद कर दे, पूरा परिवार बर्बाद कर दे, लड़के बच्चा कुल सारे बेवड़ा पैदा होई हैं। अब बाबू चाहे जवन हो, हमारे यही लड़की से बियाह हो, ठीक बा? ऐसन लड़की मिलती ना जल्दी, बड़ी मुश्किल से डांस करे वाली लड़की मिली, ठीक बा? त करा सारे अपने मन के, 1 रुपया न देब हम। तू बाबू चाहे हमका 1 रुपया दा, चाहे जिन दा, चाहे हमका अलगा, चाहे जवन कर, ठीक बा? हमार बात कान खोल सुन ला, यही लड़की से हमार बियाह होए। काहे से ऑर्केस्ट्रा डांस करे वाली लड़की, कमर लटकावे वाली पहली बार मिली बा। कई ले, बारात ना होई, मंदिर में होए तोहार दुइ जने के बियाह। खत्म होए, लेकिन बियाह हमार यही लड़की से होए, ठीक बा? अरे हे, हे, कैसन बाप हा तू, बेटवा खुशी ना देखा जाता है, जब बेटवा राजी बा, तू का बीच में टांग अड़ावत हा? अरे हम जानत बाटी ना कैसे हमरे बेटवा खुशी आए, एमे ई सार बर्बाद हो जाए। अब बाबू फालतू बात ना करा। बाबू जानता फालतू बात ना करा है, हमसे ज्यादा ही तू जानता हूँ। एक तरफ से एंगेजमेंट, तिलक, बरेच्छा, ओकरे बाद शादी ब्याह के कुल तैयारी करा। ठीक है। एंगेजमेंट में हुए कुल दरुए रहे। तू जात है कि ना लियाई के? अरे ससुर जी, हम दारू ना पिए, जौन कहत हा तो। इही क मारी तोहका हरकत रहे, लेकिन तू जवन है ने अपने मन के हू है, का जानी कहाँ से दारू मंगा लेबू, ढकेल लेबू, आ इतना गन्हवाए हू पूरा। जना उ तो लड़किया निक मिल गया, फिर रिश्ता पक्का कई के गवा। अरे चला। लड़किया निक नाहीं मिल गया, लड़किया खुदइ दारूबाज है, खुदइ दारू पियत है। ओका तो हम अपने दिल के, अपने मन के सच्चाई बताई दे, उ बियाह के लिए राजी बाटे। कहेस रानी घरे में पैक बनाऊ दुई ठे, एक पैक तू मरबू, एक पैक हम मारब, ओकरे बाद में ऑर्केस्ट्रा वाला डांस चले, दुनो जने फुल एंजॉय लेवा जाए। चला ठीक है, दुनो जने के जोड़ी बराबर भी एकदम। हाँ माई। हाँ, चला। हाँ, चल भैया घरे में।